का हो, के सब खात बा, तोहरे नाई मन कहत खाए के? अबे न खाबू? हाँ, काहे के अबे खाबू? अबे सब देखत ताकत हन। जब सब एहर ओहर होइ जइहीं, त एक थरिया लइके बैठबू, त लाजे लागे। सबके साथे काहे खाबू? सबके साथे तोहे थोड़ो निक लागत है। एक थरिया लेबू, तब अपने मन के सलाद, अचार, पापड़ कुल तोहे चाहे। आ सबके साथे बैठबू, त देइ के परे सबके। एक मारी तोहे निक नाई लागत। आड़े एक तसला भर के लेके जाबू, आड़े बैठ के अकेले मसक लेबू। तब अउबू त कहबू, "नाई भूख रही है त नाई खाए।" अरे, त उहे सब समनवा खावा करा, कवन इतनी लाज लागत है? त ओका त न करबू। कहे के बात त तोहरे बड़ा बेकार लागत है, कहत हईन। ताका जिन, तोहे सबे के दुलहिन आई हो, दुलहिनी के कौनो धारा ही ना आइबे। बस जवन कहा उ न करबै, अपने मनमानी कुल करबै। हाँ, दुनिया के पतोह देखा, खाए के, पी के, सज के, बज के छटकत हईन। हमरे घरे न इनका से एक बार बान्हे के समय मिलता, न टिकुली लिपस्टिक लगावे के मिलता, न खाए के मिलता। बस इनका सब एक हरदम रोवन रोवत हईन। भाई के फोन आए तौ, माई के फोन आए तौ, बहिनी के फोन आए तौ, सबसे रोवते मिलत जइहीं। इनका सब एक ससुरे माई हईन, बड़ा दुख बा। और दुनिया के बिटिहनी जौन गई हईन, सबके सुखई बा, खाली ये हमरे घरे परि गई न, नहीं दुख भरा बा। जा, जैसे नहत गऊ, दउए के बनाई हत गऊ। मनई तोहे से न समझ पइहीं। मेहरारू वहू की खा चाहे भार में जा। हाँ।